का बताई, घामउ नहीं लागत बाटे बढ़िया से, ठंडी पाला इतना परत बा, का बताई। जाने, अरे कुकुरवा सारे। मतलब हम कुकुर है? हाँ, हाँ, तो कुकुर है जैसा है, जाने? बोले के बुढ़ा गया, बोले के सहूर सीख ले। अरे हम खूब सहूर सीखे हैं यहाँ। एकदम कुकुर की नहीं है यहाँ, बतावा। अरे, तो आदमी की जाने आए। आए तो हम का करी? अरे तो तोरे नहीं समझ में आवता है, उहइ दाल भात बनवाओगे, कम से कम पूरी पनीर नहीं बनवा सकते। तो पैसवा देबा तब न जाब लियाउब। करे तोर आँखी फूट गया, हाँ? घरे हम बैठा है पैसा पाउब, हाँ? काम धाम आपन पचे करत जाई, पैसा हमसे मांगी, हम कौन कमाई करत हई? चल अच्छा। हमार बात कान खोल के सुन ला, आज हमार नात और नतुरवा है। क्यों रे? नतुरवा है, बढ़िया छेना बर्फी के मिलाई चाहे पानी, बताई देती। ए, कुड़े ना लइ जाए, खाई जाए आगे। अरे तो पैसा ना देबा, छेना आए, रसगुल्ला आए। ओसे नहीं मतलब बा, अबे सार आइ जइहीं, हाँ, ससुरारी के, सढ़ुआइन आइ जइहीं, बारह मेर के आइ जाए। हाँ, बिटिया आए तो कुछ नहीं, बियाह इल्हा नहीं फिर अच्छा होवे ना। चली। बंद कर, बंद कर। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। खुदा चाहे ले लो। का हो ननद? आइ गयो? हाँ, आइ गयो। कहत है कब आऊ? वहीं के उतई हो तुरंतै? वहीं के उतई हो। खाए नहीं हो का? बोलत ही नहीं हो खूब बढ़िया से। खाए तो चली ना आवत हो ना बिट्टी? हाँ, चली आवत है। हम कहा खाए पी के आई रहे, हम कहा चलत ही बना बना खाब, सबेरे थोड़ी खाना बनाई दी। ठीक बात है। का करी, कबाहत करे कि आई गिन मोड़े पड़े। आवा बिट्टी, अब आवा हरा। आओ, बैठ जा। बाबू हरे के ले आई हो? हाँ, ले आओ, हमका घरे रही, काहे नहीं। का बाबा हरे तू बच्चे घरे इतने बड्डे बड्डे रहा ही चाहत रहा। आखिर मेहमान ऐसे होई, अकेले भला रहते तो दो सखिया रहते बिट्टी। रहते तो उन्हें कहीं हम चला। कहा थे बिट्टी, कैसन पूरा परिवार मजे में रहा? हाँ, मजे में। से खाए ना होई एकदम से नुकुर नुकुर बोलत है। और कहा थे, तू काहे के यही मुरे रहा था, नच के ठीक से बैठा। कहो बिट्टी, ठंडी पाला है, डिजाइन के पड़ते, लड़किया को जूता मोजा नहीं पहिने हैं। अच्छा। ए मामी। हाँ। का बनाए हो? का बनाई बाबा? हाँ, आज तोहार मम्मा सब्जी उब्जी नहीं लिया रहन, भात भर बनाए हैं। बनाए हो तब दे दो। भात भर। हाँ? ठीक बात है भैया, बेला होत बा, बनाओ तो संझा दे, जाने बाबा। हाँ, तब से खेला कूदा। आवत है। चली हम आपन दुई पैसा के आगम करी, इनके पचन के स्वागत में हमारा आगम के चली जाए, जाना। आइ गई है न इनका बाहत करवावे के, आइ गई है न। अब हम कहो आपन कान छोड़ के ना पचे हम बनाई खवाई, लेके आपन तो आई हैं, पतड़ोहरा बुलाए के आई हैं। अरे राम राम रखी दे। अरे पतोहिया, तोर दिन भर खटखट चलते रहे हैं। बताओ हियाँ हम आप बिटिया नाचने ते गए हैं। क्यों रे? आँखी फूट गए हैं। कहो बुढ़ऊ तो कैसे हमारे आँखी पर उतारू भवा है, फूट जाए ना, तो खाए खूब भुटकी तक, खूब खाए मोट मोट पोंछा। आज तो बिटिया है ना, पानी दे चाहे, अरे बिटिया पानी वानी पिए। अब कहाँ? अरे राम राम, बतावा, अबला नहीं आई हुई, ओने बिन पानी के मर जाती। काहे मर जातिन? हमारे रहते मर जातिन बाबू। अब देखत है, आई हैं इतना दूर से, बताओ, उन्होंने बताओ, घामे आई हैं, साहे आई हैं, लेकिन उन्हें से पानी तो पूछे चाहे, आ? ए बाबू, तू अपने दिमाग से सोचा, पूछे से पहिले हम सोचे होता कि इतनी हमारा का ठंडी पड़त ही बात है, ए ठंडी में के पानी पिए बाबू? आहा, तई जात है अपने हियाँ ना पावत होबे। हमरे हियाँ सब दिना रीति रही, माँ बिटिया पानी पाए रही, अपाय, जे झट से लिया, वही अरे, कैसे पकड़त हो बाबू? अरे, तो जैसे छेना कहरा मंगवावे के आई बात है यहाँ। हाँ, तो जा अपने उल्लू मड़ाऊ से पूछा, छेना लिया हन के का कहते हैं, केला लिया हन, हमसे का कहत है? जौन बात है, जौन हम जाके लियावे। अब पानी का समय बाबू निकल गया, अब गरमान ना, संझा होत बा, चलते खाना बनवाए। ले चल, तुरंत बर्फी और निकाल पिए, लड़का। बताओ, कब के 1 घंटा होइ गवा है, बताओ, अब हम हला। आई गवा? हाँ। अच्छा, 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 अच्छा। ई सेउ ना है? हाँ, सेउ ना। अच्छा, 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 अच्छा। ए ना, फेरा, चल, चल, चला। हाँ, कमरवा में चला, खाई। भूख लगी बा। का? अरे राम, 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 हमार नाती बतावा। अरे, अब तू खाना नहीं तू। अब है घाम बातई हो। बतावा। इच्छा है रतिया, ना तो हम बिना खाए मार का बीच में आए, ना मार खवाए देना। और साल भर के बाद बिटिया आवत ही। चिंता ना कर, हम खवाए के ना, पछे दरवे हगवा। इतना राइट, मतलब, अरे, बोले तमीज सीख ले। यार, जुबान ना है, कैसे ही चीज़ है। चल, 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 खवाई देवे तो बढ़िया होई जाई। अरे, तो नेवाई का है, नगर नगर न खवाऊ, तो और का खवाबो? आवा बिटिया, सेव काट के दे दी, आवा, आवा। कहाँ बहिन हरे ना आई रहती, तब देख तू, खडूर, खडूर। चला, आवा, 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 चला, आवा, चला, चल पर, आवा, आवा। चला, चला, जा, जा, जा। चला। अको मन लगाए के खा जा। पहले ही बतावा। का बे? ई कहा था ई? तहार जीजा इतना गरीब हन, लड़कवन के जूता मोजा तक नहीं पहिरा अरे चल खरीद के जाई, हमने काहे टेंशन लेता है? हाँ, हाँ, हम कमाई, तू कमा, हम ना बचे दे, हमरा लड़किया के देला नहीं इनका हो। चला अरे जा तू। तो भैया, अरे वीडियो हमारा अच्छा लगे तो थोड़ा लाइक करे, शेयर करे। जी भैया, अरे फेसबुक देखे, फॉलो कर ले जी, यूट्यूब पर देखे, सब्सक्राइब कर दे। जय हिंद, जय भारत।